अरे भैया रे भैया। अरे वाह, अरे, अरे, कहाँ गिरे न? ए, ज्यादा चोट तो नहीं लाग? अरे सुखवा, छेदी काका, अरे अम्मा बाबू, जिंदा है केहू? अरे बनवरिया सारे, जिंदा है हम बाबू, मारी नाई गए सारे। अरे कमैया, अरे वाह, तालाब पर से गिरे लगिन, ज्यादा चोट तो नहीं लागे। अरे दामाद जी, कहाँ आया तू भैया? आ तेरी के, यह देखा, ई हमार बुढ़वा बुढ़िया नहीं मारे। अरे हमारे भाई हो, अरे समधी, कहाँ, कहाँ पर सब गिरा है? हम कवन पता बूढ़ा, लागत बा कौनो नाला वाला आई तब जैसे। इतना बिकट गंधात बा सार। का भाई? अरे छेदी काका, अरे छेदी काका, का हुआ हो? इतना भयानक गंधात बा राजू। कहाँ का नाला आई? इतना भयानक बदबू मारत बा। अरे सुखऊ त काव करे, सूंघत हा खुसुर खुसुर कई के। नकिया सारे बंदी नाई कई पावत हा। अरे ना भाई, इतना भयानक नाला कहाँ, कहाँ, कौने देश का? अरे शुक्र मनाओ सारे की जिंदा है अपने सब, नहीं तो इतना ऊपर से आसमानवा से गिरे के बाद मनई बचे के मुश्किले रहत है। अरे बनवारी बेटा, अब बात कहीं छोड़ा, जल्दी से ये निकले पलान बनावा राजू, नहीं तो ई गंध सूंघत सूंघत तोहार बूढ़ा बुढ़ऊ यहीं निपट जइहैं। हाँ, हाँ, चलो, चलो। छेदी काका, चला निकला राजू, ई गंधा बहुत नाई बर्दाश्त होत बिया। अरे बारी भाई हो, ई का? अरे बापा रे, ई तो हमार गोड़वा धसी गया भाई, रे रा भाई, दलदल आए हो का छेदी काका, ई तो घुसकी नहीं पावत है। अरे राम हो, अरे हाँ हो, पलवाई बेटवा, इतना दलदल आ राजू, हमहू नहीं तनी के ई डोल पावत है। अरे बारी भैया हो। अरे, अरे, अरे। अरे, समधी, इतना जोर ना लगावा कि पानी मारा। ए, जोर लागे, हमार काम ना चले वाला बा। अब एक्कै चारा बा, गोहार लगाए के मनई बलावा, गाँव के मनई अइहैं, तब पे रसरी वसरी लइके निखारिहैं। ये अपने सबके बस के नाई ला, घुसरी गवा गा है, यही में हाथ गोड़। आहो छेदी काका, सही कहत हा। कोहा बनवारी भैया, मोटका भौजी नहीं देखाती हैं, सड़वाइनिउ नाई देखाती हैं। अनहु सब दुइनौ जनी तो वही जहाजिया पकड़ के लटकी रहिन, उड़ती रहिन आसमानवा में। हाँ बे सुखा, ई तो सही कहत है, बाकी दुलहिनिया कहाँ गए? सड़वाइन कहाँ गईनी? अरे हमारे भैया, हमार बिटिया कहाँ चली गई? कहूँ नाई कुड़ के हमार पाकिस्तान, पाकिस्तान पलाए के जाए के भगवान। भले ई तो बहुत बढ़िया बा, मटकी वटकी भले ना आवे ही, मरी गए हुए, हुए ऊपर आए, चील कौआ कौनो खाए ले हुए। अरे बाप रे, बड़की भौजी का होई गवा, सड़वाइन कहाँ उड़ी गई? अरे छोड़ सारे सुखा, जेकरे नसीब में जवन रहा, उहै मिला पर सबका हिया। नालम गिरे ना रहा तो नालम आए गिरा गा। अब मटकी सड़वाइन कहूँ विदेश उदेश में गिरे के होता हुए तो इन सब उड़ी गए होइहैं कहूँ और दूसरे देश में जाए गिरी हुए। और नहीं तो की जान सीधे स्वर्गवा में चली गई हुए दुइनो जनी। अरे नहीं यार बनवारी बेटा, ऐसे कैसे स्वर्ग चली जइहैं दुलहिन? अरे सुबह सुबह बोला हो गई है, ऐसे कहबा अपने मेहरारुआ का? ए बूढ़ा, हम का कहत है, भगवान जेका जई दिन किताब भेजे रही है, उतने दिन तक जिए। लागत है मटकी के सड़वाइन के टाइम खतम होइ गया रहा, एक मारा ऊपर भला लेन भगवान दुइनो मिली। अरे, ई मोटकी काहे बोलती बा, चिल्लाती बा? अरे, बड़े भाई हो, देखवा, दुलहिनिया आवा, गिरती बा, वह सड़वाइनिया है, सथवा मरी जात। बचा रहे हो, बनवारी बेटवा। अरे, बूढ़ा, बुढ़ाऊ। अरे, बड़े भाई हो, कहाँ बची? अरे, सारे बुढ़ाऊ, ये हिलत डुलत नहीं बनत बारे, नल तो हमारे ऊपर गिरी है, आए। अरे हमारी भाई रे। अरे राम, बाटे इस मटकी। अरे राम, अरे मटकी, हमारे तो बड़ा गिरे रहा रे टोका। अरे बाबू, अरे बाबू, हम जान बूझ के थोड़े गिरे। अरे चुलबुला बप्पा भले बा, जान संभाल लिया तू अपने ऊपर हमें, नहीं तो बस गिरे होत भाई, वही तो बहुत चोटाई जाइत। खटिया वटिया घुसियर के। अरे सढ़ुआइन, अरे हमरे छतिया पर से आपन गोड़वा तो हटाई लिया, अरे बा डराई तो। अरे सुखे, ठीक है तो, ज्यादा चोटावा तो नहीं? बेटा के पूछती है, बस तो बढ़िया रहल भाई टोरी, लेकिन आए का भाई गिरू, हमार देखतिया करिया वरिया कुल उल्टी पलटी गए। अरे चुप रहा हो, चुप रहा। ई का हुआ हो, घुघुआत बा? अरे बुढ़ऊ, अरे का तोहका शंका होत बा हमरे? सब तब बोला था, ई कहा रहा था, और के घुरघुआत बा? अरे नाहीं हो पहलवान बेटा, वहाँ ध्यान से सुना, ध्यान से सुना, देखा कुछ हुआ घुरघुरात बा। यार हो, अही वरिया से आवत बा आवजिया।